ललिका, गउँवे महिया पटीदार अपने बोवत है तरबूज ही, और इतना लदो बद्द फरा बाटे, गर्मी एकदम कपारे चढ़ा बाटे। यही महकी लाओ दो तरबूज तूर ले चला जाए, चला जाए घरा काट पीट के खावा जाए, थोड़े के ठंडे रही शरीरिया तो। अरे ए जिज्जी, शायद बात तुमका पता ना होई कि तरबुजवा केकर होए। तरबुजवा तूरे के बात करत बाटी, ओकर छू लेबू ना, तो तांडव मचाई दी, तांडव, चटकिलवा। एक तो तुहें देख के वैसे उजरती ही, और तूर लेबू कहूँ आई के देख लिहिस, तब तो तोहार खैर ना रही। अरे ए ललिका, हम पूरा मूड बनाए के आए बाटी हो। अगर जो लड़े के होई तो लड़ब, मार करे के होई मार करब, पीट करे के होई तो पीट करब, समझियो? लेकिन तरबुजवा तूर के लेके जा, मांगेन तो उ दी ना, मांगब तो उ सीधे इनकार कर दी, तो का करे आपन हम जबान खराब करे जाई? कलुआ आए बा पीछे हमरे, तूर के एक तरबूज ला दो मुड़ा अपने, एक तरबूज ला दो अपने, और भर्रा चलो। कहो चाहे जौन बतिया जिज्जी, लेकिन मन हमार कान काहे कहत नाई बाटे कि चोरी चकारी करा जाए। अब्बा अगर जो कहूँ देख लीस ना, तो आए के जाए के यहाँ गाँव भरे महिया एकदम हल्ला कइ देई कि मोटका ललिका हमरे खेत में चोरी कर रही। दुई कौड़ी की इज्जत रह गई गउँवा महिया, दुई कौड़ी कहिया। जौन आज इतना मानत जानत बाटिन तो है ना, बिहान तोहरे मुँहा पे यहाँ थूकू थूकू कहिया थूकिया वो है। अरे तोहरे तो फालतू महिया डरात बाटे हो। दुपहरिया भय बाटे, इतना कसके घाम बाटे। तुमका लागत है बुढ़ौती में चटकिलवा खेतवा में घूमे आई गए बा खाना खाए। अब सरैया 3-4 बजे ले आई, तूरे को जल्दी तूरो लेके और चलो यहाँ से। नहीं तो गाँव जवार वाले केहू देख लीन ना, तो जाके कहि दिए कहूँ, तो बवाल मचाई दी बवाल एकदम से। तोहरे सब पंचायत खेतवा में यहाँ छाटे रहत हो। अब ले तो तूर के लेके चल दिया होता है। अरे हम का कही भैया, हम का कही भैया, तोरे काकी देख पंचायत छाटे बाटी, वही तो कहत बाटी, कहूँ देख ली, हई कह देई, कहूँ हऊ कह देई। अरे का कह देई, देख ली कहूँ गोली तो मार नहीं देई, झगड़े कल्ला कहीं थोड़े कहिया तो, अरे कह लिया जाई, समझू? अरे तूरा इतना कुल गर्मी बाटे, थोड़े कहिया चलो, काट के घरे खावा जी, अपना खाए और घर परिवार खावा, पेट थोड़े ठंड रही। ना ये गर्मियों में है ना, पता लगी झुलस जाबू, कहूँ गिरबू ना, तो सीधे कालरा पकड़ी, वहू खेत नजर आई और डब्बा लेके नजर आईबू। अरे, ई बतिया तो सही कहत बाटी जिज्जी, ई बतिया तो सही कहत बाटी। नैहरवा महिया हमरे एक जने के लाग गए घाम, वह आवे घरा डब्बा फेंके, पानी भरे, फिर लइके चल दिए, आवे घरा डब्बा फेंके, पानी भरे, फिर लइके चल दिए। पता लाग खेतवा महिया उनके काम तमाम होइ गए। का बात बाटे, खेतवा में से हमरे बड़ाई आवाज आवत बा, बोलचाबर होत बा का? होई, लागत बा तरबुजवा, कुल लागत है आपस में बात करत बाटिन। खाना पीना खाए के आए भाई, थोड़ी देर आराम कराई दियो, ओकरे बाद चला जा चक्कर लगाए के आई भाई खेत के। अरे ये काकी, तुमका तूरे को हो तो तूरो, और ना तूरे को हो तो चुप्पे मारे चलो खेते में से। खड़ी होई के हियाँ कलंक ना लगाओ कि खेते में हमरे चोरी करे आए हैं। जब चोरी करे आए हो, तो तूरो लेके भागो यहाँ से, कि हुआँ नाव गिनावत बाटे कि हाँ, हम होई, हम होई, हम होई। अरे, जब तोहरे लोग कहिया यह विचार बाटे कि तूर के तरबुजवा चोरिए के लेके चले के बाटे, तो तूरो, तूरो लेके लादो मुड़े पे, यहाँ चलो, भागो यहाँ से। हम्मे तो लागत बाटे खेतवा महिया बाटे कौनो। चली लाओ, देख के आई तो कौन हुए। अरे मोरे राम हो राम, बाप रे बाप दादा, ई हम काव देखित बाटे? दिन दिहाड़े हमरे खेतवा महिया चोरी होत बाटे, लूट पाट मचा बाटे एकदम से ना। अरे हे, हे बहिन लेव लोगे, अरे काव करती हुआ, काव करत बाटे हमरे खेतवा महिया तोरे सब है? अरे ए चटकीला बहिनी, तोहरे खेतवा में के तरबूज नाई चोरी करा जात रहा, कुल लटक लटक फरा बाटे, गिरा रहा, दुलठू जैसन है, तो वह उठाई लिया गया है, ठीक है? और चोरी का इल्जाम ना लगाओ फोकट कहिया, हमरे सब चोर नाई बाटी, इतना नाई गिरी बाटी कि तोहरे खेते में आए के चोरी करा जाई। अरे उ तो दिखाते बाटे कि तू चोरी करे आए बाटी, कि खेतवा में गिरा रहा उठावे आए बाटी। मने बताओ, खून पसीना लगाए के है, का सींच सींच के कइसो कइसो मेरे यहाँ तैयार किहन बाटे, और जब बेचे लायक हो गया बाटे, तो चोराहो पड़ी गया बाटे एकदम से ना, लूट पड़ी गया हमरे खेतवा में हियाँ। आय, ये तो नाई आता तोरे सबके कि खरीद के यहाँ खाई लियो, दूसरे खेत में चोरी करे आवत हो। अरे ये देखो चटकीला बहिनी, फोकट के है इल्जाम ना लगाओ, उल्टा सीधा बोलियो ना, नहीं समझ जा, अब यही बहुत ज्यादा हो जाई, बहुत ज्यादा तू बोलत बाटू। ए काव ज्यादा बोलित बा हो, काव ज्यादा बोलित बाटे, अब तोहरे खेतवा में जाए के यहाँ कुछ छुई लिया ना, तुरंत एकदम तुरंत चिल्लाए कपारे चढ़ जाती तू। और आज हमरे खेतवा में आए के तरबूज चोरावत बाटी, और दो दो ठूरी तूरे बाटी, 5-5 किलो कहिया, ओकरे बाद ऊपर से ना तू हमसे ना बीसी झाटत बाटी। अरे ए काकी, काहे इतना चिल्लात बाटी? दू ठो तूर लिया के बाटे, इतना कुल्ले फरा बाटे, तहार ओराए नाई गए है, जौन मेरे के चिल्लात है तू। अरे मान लो तूरिन लिया गए, तो कहूँ तहार जीव परान ले लिया गया है। अरे काकी, तू काहे का परेशान होत बाटू? इतना कुल्ले तरबूज फरा बाटे, कम बाटे का? शुक्र मनाओ, दुइये ठो तूरा गए बाटे, नाई तो कहूँ ना, पूरा काट के ई तरबूजवा गिरा लिया जात, तो का करी, तहार तो हार्ट फेल हो जात है। अरे बहलऊ दहिजरू पुतऊ, सियारी के लगा हराम करू, तू हमार तरबुजवा काट काट गिरइबू, तोहरे इतना हिम्मत होई गा बाटे। बहल्ला कहूँ कहिया, भाग भाग चल जा हमरे खेते मा से, नहीं तो अब्बे जाने रहो वही लागे। नहीं अब्बे काव चटकीला बहिनी, तू काव कइ लेबू, काव कइ लेबू, जवन तुहा करे कोई लागे करो तू, काव कइ लेबू, नहीं गई खेतवा मा से केहू, अरे तू हमहू तोरित बाटे, देखिए तू काव कइ लेथू। तो आओ थोड़े कदम आओ तो बताई दिन अब्बे काव कइ लेबे, मुँह ना बंद करी तहार तो बिना लगे कहो का तू। अरे, मैं बुजरा को देखो, हमें मारे धमकी देती, मोटका कहिया। अब बच्चा नहीं तोरे ऊपर तो वैसे कचिया भड़िया तहार निकल जी पूरा वही लागे। तू आओ, आओ लड़ी लियो हमसे, तू आओ। अब बताओ, अब बताओ, तू बहुत ज्यादा उड़त रही हो मैया। अरे, दू ठो तरबूज का तूर लिया बाटे, जान पड़त बाटे कि हीरा मोती तोरे खेतवा में से तूर के हम लइके जाइत बाटन। इतना कुल्ले फरा बाटे, तुम्हें तो वैसे कह दी कि बहिनी, हाँ, लइके चली जाओ, खाए पी लियो, अपना कुल्ले गर्मी होत बाटे, अपन थोड़े के पेट ठंड रही। लेकिन तू तो तोहरे मिर्चा जैसे लाग जाते, पिछवा दिन में चिल्लात हो। अरे, हमें मार के ना तू बहुत बड़ा गलती कइ लियो बाटे। हमरे खेते में चोरी करी, ऊपर से ना हमें मार दे बाटे, चोरी ऊपर से सीना जोरी। अब्बा चली बा थाने में यहाँ कंप्लेन लइके हम। तोहे बुजरा अब्बा और कचरब हम, तू भाई सुधरे वाली नाई हो। जब तक और ना पइबू दो चार हाथ ना, तब तक माने वाली तू ना हो। अरे ए मोटका जिज्जी, तोहे जवन तूरे क हो तवन तू और तूर लियो, लेकिन रहाई दियो, रहाई दियो, हम्मे अब ना मारो और, नाई कहूँ मर वरी जाबे, तो चलबू तू जेल कटबू, रहाई दियो, अब ना मारो, तूर लियो, तोहे और तूरे क हो लइके जा, हम केहू से कुछ नाई कहबे। हाँ, अब आयो ना लाइन पे यहाँ तू, अब आयो लाइन पे। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा कमेंट करके बताओ जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जो बेल आइकन घंटी है वो प्रेस कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत। अरे जिज्जी, चलते बाटी तो तू तरबुजवा तूर ले औरो, छोड़ो रहा यो ना, कहूँ मर मुराई गई ना, तो जा कटबू जेल तू। तूरे तू तरबुजवा लेके चलो मूड़े पर रख के फटाक से, जब कहीं दिन बाटे तो।